कहाँ ई हमार दूनो बेटवा छुछुआत हईन? ई नाई कहत हईन कि ला अपने अपने मेहरारू का लियाई ले, आ जाई चेकअप उकअप करवाई देई। हाँ बहिनी, दुई पतोह हमरे आवत जात हई। बड़का के तो एक बिटिया पहिले से हई, आ छोटका के तो अभी पेट से हई, अभी नई नवेली ही। अब चेकअप करवाई देती तो फिर बिटिया घर में ना आए पौती। पता नहीं कहाँ हईन ई दूनो दरिद्दरवे, नाई कहती लाओ लियाई जाई अपन करवाए उरवाए के छुट्टी मिले। हाँ, बिटिया हुआ तो सफैया करवाई दिया, और बेटवा हुआ तो राख लिया। हाँ बहिनी, अब की अपने देखत आछत तो घर में हम बिटिया नाई आवे देबे। हाँ बहिनी, एक बिटिया पहिले से मूड़ी पे है, फिर होइ जाई मोटकनी के कहूँ, तो बड़ा दिक्कत होइ जाई दादा। बिटिया, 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 बिटिया। और छटकी का चलो पही बेटी हुआ तब्बो सोची था बेटउए हुए, बस कि ओकरे बाद में चाहे बिटिया होइ जाई चाहे बेटवा होइ जाई, बाद में कौनो दिक्कत नाई रही, लेकिन पहिल पहिलौटी हुआ, पहले बेटउए हुआ। बनाऊ, ए बिगाड़ू, कहाँ हो बाबू लोग? तनी बहरवा आओ। का हुआ अम्मा? बलाए है का हमरन का? हाँ, बलाए हन तोहरे दूनो जन का। तोहरन का अपने से तो सूझी नाई, तो सोचन ला हम ही सुझाई देई। का भरे अम्मा, खेते में की तो काम कुल ओराई गए, अब धान कट के आई गए रहा, ऊ का कुटवा टुवाई के थलिया लिया के धराई दिया गवा गए। ओकरे बाद में गेहूं बोआई दिया गवा गए, बड़वार होई गए खेते देख के हमरे सब आवा गा है, अच्छा भा है, जौन भा है तौन। बस, इतने दिमगवा लगायो, वसे ज्यादा ना लगायो। ई खेत बाड़ी में मेहनत मजूरी करो और जिंदगी भर मरो मिटाओ। अरे तोहरे मेहरारू दूनो जनी पेट से हैं, जाते चेकअप उकअप कराई देते हो, नाहीं तो जिंदगी भर बियाहवे करत बीती बियाहवे। हाँ, फिर कहूँ बिटिया उटिया होइ जाए, ओकरे बाद में झंटे लइके आए। चाहे दूसरे के गुआर धरे, चाहे गड्डी गड्डी रुपया बांटा दहेज, का करत है? है ए अम्मा, ते का कहत है? कौने कौने जमाना में जियत है? अब ना कुल बहुत शासन टाइट होइ गए, टाइट। और ऐसा भी बिटिया बेटवा में कौन भेदभाव है? कौनो भेदभाव नाहीं अम्मा, जानत हियो। अगर पकड़ा कराई जाबो ना, तब 5 साल का जेल है और जौन जुर्माना लागी तौन अलग है। ई कुल के चक्कर में ना रहो अम्मा, जानियो कि नाहीं? हाँ अम्मा, अभी कुल सिस्टम नाहीं रह गा है चेकअप उकअप करावे का। जौन भगवान दिहे, चाहे लड़की हुए चाहे लड़का हुए, वही में हमरे खुश भाई। अरे दहिजरू गाड़ू लोग, रुपया फेंकबो ना तो कुल जगह ही चेकअप होई, जाने कि नाहीं? तोका बड़का बेटवा, तोका से सबसे ज्यादा जरूरी है। एक ठू बिटिया टिटिया पहिले से सर पे है, फिर कहूँ होइ जाई तो लइके भुगते जिंदगी भर बिटिया। बियाह दो तो ना छुट्टी और ना बियाह तो ना छुट्टी। हाँ, कत्थू ना रहो, कत्थू ना बिटिया पैदा कई कई। इतना पास हमरे नाहीं है धन दौलत प्रॉपर्टी कि तोहरन के बिटियन का बियाह करी और ढेर ढेर दान दहेज दियाई, जाने कि नाहीं? आपन आपन मेहरारू लियो और जाए के चेकअप करा के आओ, बस बताई देत है। ठीक है अम्मा, जब यह चाहत है तब बुलाई था मलकिन का, जाई था लेके चेकअप कराई दी था। ए पूजा का मम्मी, मलकिन। का हुआ, बुलाए हो हमन का? आ उहे कहत रहन मलकिन कि तैयार होइ जाओ, ले चला के तोहरन के हॉस्पिटल चेकअप करावे। लेकिन हमरे सब तो ठीक है, कौनो दुख तकलीफ नाहीं बाटे, तो कैसन चेकअप? अरे वैसन चेकअप नाहीं, ई चेकअप करावे के है कि तोहरे सबके पेटे में लड़की है कि लड़का है। अरे पूजा का पापा, हम बिल्कुल नाहीं जाब चेकअप उकअप करावे। हाँ, जौन भगवान दिए तौन सूर्यमन हुए, चाहे लड़की हुए चाहे लड़का, हम नाहीं जाब आई। तब का लाइन लगाइबो? आय? बिटियन के हमरे कपारे पे जमाइबो? एक ठो तो पहले है यही, फिर एक ठो हो जाई तब, तब का हुई? या सासू अम्मा, जौन भगवान के मर्जी हुई, तौने हुई। जाने ईटा पाथर नाहीं गढ़ी है भगवान, बिटिये बेटवा दी है, वो हमार संतान रही है, जानियो। चाहे जौन भगवान के मर्जी रही, तौन हम ठीक है, हम अपने बेटवा या बिटिया का कुछ भी हम नुकसान नाहीं चाहित है, चाहे वो हमार बिटिया हुए, चाहे बेटवा हुए, चाहे जौन हुए, हुए तो हमार औलाद है ना। हम ई कुल नाहीं कराइब सासू अम्मा, हम नाहीं कराइब, हमहू नाहीं कराइब सासू अम्मा, हमहू नाहीं कराइब। अरे कुल अपने मन का ही होई गई, अपने मन का ही। ये जानो मनबढ़ कई डारे हो तोहरे दूनो जने मनबढ़। अने हाथ तर पे नाहीं रह गई, कौनो बात जौन हरे माने हमारे। हाँ, या तोरन का सुनाई। अउते मुड़िया पे चढ़ाई लियो ना, ई से कब्जा में नाहीं रही है, ई कब्जा में। कुछ भी कहो सासू अम्मा, हम नाहीं जाब चेकअप करावे बस। जी, ए सासू अम्मा, ई पाप करे से हमें बचाई लियो। चाहे जौन हुई, पहिल पहिलौटी हुए, होई जाए दियो। अपन नीक बेकार नाहीं हुई, दूसरे दाई में हम चेकअप कराई लेबे। अबे पहली बार है, रह दिया जाए। हमहू नाहीं जाबे, नाहीं जाब हम चेकअप करावे। देख लिया, कुल भाग भाग गई। कौनो कौनो जो हुए हमार बात माने। छोटकी का बड़की, दूनो वही मेर का हैं, दूनो। वो आपकी बिटिया टिटिया नाहीं, नाहीं चेकअप कराई, नाहीं पेटवे में मारी, तो हुआ तय के मारी डालब। लेकिन हम या घर में फिर बिटिया नाहीं आवे दिया, जाने ली है। चलो दादा, भले से नाहीं चेक कराइन, लेकिन तब वो भगवान हमार सुन लिहिन। हमरे घर में, हमरे घर के चिराग आई गए। बहुत खुश है छोटकी पतैया, छोटकी पतैया रे, बहुत बहुत तोर धन्यवाद, जौन ये घर का चिराग दे दिए थे हमें उतना तुरंत आए। बहुत खुश है अपने नाती के लिए, बहुत खुश है, आ तोरा लिए बहुत खुश है। जुग जुग जिया हमार छोटकी पतैया, जुग जुग जिया। ई का रे बाबू, काहे मुँह गिराए है? का होई गए? इतना बड़ा खुशखबरी है, तोका हंसे के चाही, गावे के चाही, नाचे के चाही, ढोल मजीरा पीटे के चाही, और गाँव गाड़ी में लड्डू उड्डू बांटे के चाही। तई का मुँह लटकाए के ते खड़ा है, हैं? अम्मा रे, खुश तो बहुत है हम अंदर अंदर, लेकिन एक दुख के भी बात है अम्मा। दुख के बात है? का दुख के बात है बाबू? अम्मा रे, ये तो लड़का का जन्म दे दी, लेकिन अब ये माँ कब्बो नाहीं बन सकती, फिर ये और लड़का का जन्म नाहीं दे सकती। बस अब जौन रही तो अब इहे रही। अब हमरे सबके लड़का नाहीं हो सकत ही। इनका ऑपरेशन करत का ना कौनो नस कट गया रहा, वही वजह से अब ये कब्बो माँ नाहीं बन सकती, कब्बो नाहीं। अब जौन है तो अब ये हमारा औलाद रही आखिरी दम तक। अच्छा, ऐसन बात है? चलो, कौनो बात नाहीं है, जौने लिखा रहत है करम किस्मत में तौने मिलत है। और वैसे भी कौन कहा बिटिया ही, बेटवा हो बेटवा, अपन पढ़ाई लिखाई के कुछ बनाई दिहाओ, हाँ, अपन दुख कट जाई, कौनो दिक्कत नाहीं है, नाहीं होई नाहीं सही, लेकिन अबही जौन आए है ए घर में ओकर तक खुशी मनाओ। आई मटकनी कहाँ ही, ओकरे का भय, ओकरे भय कुछ की नाहीं? ए मटकनी, तहूँ आई गए रे, का भय, तोका का भय, बिटिया भय की बेटवा? अरे अम्मा, खुशखबरी वाली बात है, बिटिया भई अम्मा, बिटिया। वाह मटकना वाह, कस तू कहत हई कि खुशखबरी वाली बात है, बिटिया भई ही बिटिया। मम्मी, बहिनी आई गई। हाँ बच्ची, त दीदी बन गई दीदी, बहिनी आई गई घर में, फिर से हमरे घर में लक्ष्मी आई गई, हम बहुत खुश हई, बहुत खुश। हाँ अम्मा, चलो कौनो बात नाहीं है, अपन ये दुई बिटिया रही, इन्हीं साथे जिंदगी कट जाई, कौनो हमें टेंशन ना है, चाहे बिटिया चाहे बेटवा है, अपन एक ठू का जज बनाई दिया, एक ठू का डॉक्टर बनाई दिया भाई, अपन काम खत्म हो जाई। हाँ, अपने हाथे गोड़ा हो जाइए, कौन टेंशन रही? हमरे घरे खुद चल के रिश्ता आई अम्मा, ते चिंता ना कर, हमरे सब बहुत खुश हई, हमरे दुई बिटिया हो गई, कौनो बात नाहीं है, बहुत खुश हई अम्मा, बहुत खुश हई। सही में जी, आपका सोच इतना अच्छा है, खुश हो गए ना आज आपसे, खुश हो गए। बस हम भगवान से ये मनाए कि तोहरे जैसे सबके पति दिए। बहुत अच्छा दिल है तोहार, बहुत अच्छा। अम्मा, घर का लक्ष्मी हुआ, ले अनहु का आरती उतार दिया। दूर रखियो मटको गटैया। हाँ, हमरे लारू ना नजर के सामने ना, हम भी मोड़ देब गटैया, चेन हो जाइए तुरंत ही। हाँ, हमें जरूरत नहीं रही थी बिटिया टिटिया का या घर में, लेकिन फिर से बिटिया टिटिया पैदा करी। चेकअप कराए होती तो आज बेटउआ हुआ, बेटउआ। तोहरे सब अपने मन के होई गए ना, तो हुआ अपने मन के। हाँ, जब हमरे बेटवे हमरे हाथे तर पे नहीं रह गया है, तब ई आन के गोड़ी का हमरे हाथे तर पे रही है। ए मलकिन, अब हमरे दुई दुई बिटिया होई गई, एक ठू रही तो चलो एक ठू, अब दू दू ठू होई गई, दुई जिम्मेदारी होई गा है। और यहाँ जाना तू कमाई धमाई होई नहीं पावत है, तो हमें बाहर निकरे के पड़ी, हाँ, अपने बिटियन कती निकरे के पड़ी, उनके भविष्य के लिए निकरे के पड़ी। तो यही से ना मलकिन हो, अभी ई बिटियन के जिम्मेदारी तुम्हें हम सौंप के जाइत है। अब ध्यान रखे हमरे बिटियन का, कुछ हुए ना पावे, बताई जाइत है। अब हम जाइत है परदेस कमाए, हाँ, अब कमाई के हम आइब आराम से। अब तुही के देखे के पड़ी, जानो बाप महतारी दोनों तुही के बने के पड़ी। अब यहाँ हम रहब नहीं ना कि हम अपने लड़कन का देखभाल कर सकी, तब तुही के मलकिन, तुही के देखभाल करे के पड़ी हमरे लड़कन का। ए जी, आप काहे भुलात है कि हम इन्हन के महतारी हुई? कौनो भी हम दुख तकलीफ अपने बिटियन का नाई हुई देबै। हाँ, आप निश्चिंत होई के जाओ, कौनो भी दुख तकलीफ आवे से पहले उ हमसे सामना करे के पड़ी। हाँ, हम अच्छे से ध्यान रखब, आप चिंता ना लियो बिल्कुल। आप बिल्कुल निश्चिंत रहो हमरी ओर से, हम एकदम से इन लोग के ध्यान रखब अच्छे से। सही में मलकिन, कौनो पुण्य प्रताप किहे रहा होबे, जौन तोहरे जैसन मेहरारू पाएन। सही में बहुत अच्छी है तू, हमें एकदम बाखूबी पता है कि तू हमरे बिटियन के अच्छे से ख्याल रखबो। ठीक है, हम चलित है, बस मजबूरी जौने कराई है, हम जावे तो नहीं चाहित अपने दोनों बिटियन के छोड़ के, लेकिन अब का करी, मजबूर है। अब पैसा रुपया नहीं रही तब तो दिक्कत बाटे, जाना तू कितना परेशानी है घर में। हम समझी त स्वामी, आप जाओ, निश्चिंत होई के जाओ, हम ध्यान दियब सबका, और अपनो ध्यान रखेव आप। हमें पूजा का एडमिशन भी कोनो अच्छे स्कूल में लिखावे का है, ओकरे लिए पैसा कौड़ी तो चाहबे करी। हमें दोनों बच्चियन का भविष्य सुधारे का है, उनके सबके हमें उनके पैर पे खड़ा करे का है, कुछ ना कुछ बनावे का है, तो यही से हमें बाहरे जाए के पड़ी। ठीक है जी ना, हम चलित है, नहीं हमें देर हो जाई, शाम का हमार ट्रेन है। पापा, बाय बाय। बाय बाय बिटिया, बाय बाय। हमार स्वामी चला गइन। हम तो उनसे वादा कइ लिहन कि दोनों बिटियन का अच्छे से ध्यान दियब, लेकिन हम तो डर लागत है कि बूढ़ा बूढ़ा हमरे ऊपर न विपत बन के टूट पड़े। अब हम का करब? हे भगवान, अब तो हमार आदमी भी नाहीं रहिए जौन हमरे साथ में खड़ा रह सके। चलो कौनो बात नाहीं है, अपन नीक बेकार हम कैसे देखबे करब अच्छे से। हाँ, अपने दोनों बिटियन के हम ध्यान रखब, ध्यान रखब। केतना देर होइ गया बच्ची, तोहरे पापा के फोन नाहीं आए कि पहुँचिन परदेसवा कि नाहीं पहुँचिन। बड़ा चिंता लाग है, का करी? फोनवा लगावत रहन तब स्विच ऑफ स्विच ऑफ बतावत रहा। क्या जाना अब खुला हुआ है, लाव ना हुआ फिर से लगाई। खाई लिए रे, ए पुतवा काटी का बिटिया खाई लिए। अरे सासू अम्मा, ई तू का खात है? अबे तो हम कुछ नहीं खाए हैं। अबे हम भुक्का पियत हैं, भुक्का है। अरे मोटकी भैंसिया, या गटैया, हम खाना का बात नहीं करी तरिया, हम अपने बेटउआ का बात करी था, बेटउआ का है, वो नहीं रहा, हमार बेटउआ अब या दुनिया में नहीं रह गया। एक महीने बाद। एक महीना होइ गया हमरे जेठऊ के यह दुनिया से गए, लेकिन जेठानी जी के आंसू रुके के नाव नाई लियत है। का करी हम, कैसे अपने जेठानी जी का समझाई, कुछ समझ में नाई आवत है जी। का करी जी, एक दुख कम रहा का कि दूसर दुख आइ गए। भगवान इतना जल्दी हमरे भाई के छीन लिया, हम नाई जानत रहे। ऊपर से हमरे भौजी के ऊपर ई दू दू ठो बिटिया का जिम्मेदारी, हमार भौजी कैसे अकेले संभरिहैं, कुछ समझ में नाई आवत है हमरा। ए दीदी, काहे रोआवत हो? ना रोआवा, जौन होए के रहा तौन होइ गए। उहे तो नाई होए के रहा छोटकी, जौन होइ गए। ई हमार दोनों बिटिया का करिहैं, कैसे बिन बापे के रहिहैं? अब के हमार सहारा बनी छोटकी? अब कैसे का होई? हम बहुत परेशान हैं छोटकी, बहुत परेशान हैं। बूढ़ा तो वैसे हमरे बिटियन के देखे सुलगत है, हमार रहे तो तनी सहारा रहा। अब तो बूढ़ा के और जबान बढ़ी गा है, जौने पावती तौने हमरे बिटियन का बोलती, जौने पावती हमें बोलती। आज ये होते तो ऐसे उनके बिटिया कुछ को कह नाई पावत। जब ये रहे तब हमार बिटिया सबके खोपड़ी पे बोझ बनी रही, अब ये ना रहे, अब का होई हमरे बिटियन का, अब का होई दादा, कैसे पढ़ाइब लिखाइब अपने बिटियन का, कैसे पढ़ाइब लिखाइब? ए दीदी, जब जेठऊ रहन तो उतना नाई देखभाल हमरे सब कर पावत रहन, लेकिन अब जब नाई रह गइन जेठ जी, तब हमरे इनका देखभाल के परी। अब चिंता ना लियो, हमरे सब हई ना, सब परिवार मिलके तोहरे बिटियन का तुहे देखा जाई। ठीक बाटे दीदी, रोआओ ना, चुपाई जाओ। ठीक बात है बहिनी, अब यही में पता लाग जाई के के आपन है, के पराया है। हमार तो दुनिया उजरी गए। अब तोहरे लोग के सहारा है, तोहरे लोग के। ए दीदी, करिया चाय बनाए हैं, चलो, चलो चल के पी लियाओ। हाँ। हाँ भौजी, खाओ पियो, आपन ध्यान रखाओ। जानती हो, तू ही चिंता फिक्र करबो, तुम्हें कुछ होइ जाई, तो और बिटिया कहू का ना रह जइहैं। तो आपन ध्यान रखा अपने सेहत के बारे में, तब तई बिटियन के ध्यान रख पाइबो। जाओ, जाओ, खाए पी लो भौजी, रोओ ना, हमरे सब है देखभाल करे वाला। जाओ, अब तुहे जियक परी भौजी, ये अपने बिटियन के लिए जियक परी। सही कहत है छोटकनौ, हमें अब जियक परी, ये अपने बिटियन के लिए ही जियक परी। चाहे मैं मर मर के जिए काहे ना परे, लेकिन हमें जियक परी। वो तो छोड़ के चला गए, लेकिन हम अपने वचन में बंध गए। ये बच्चन के जिम्मेदारी हमरे ऊपर सौंप के गए, और ये जिम्मेदारी हम बखूबी मरते दम तक निभाइब। आज के बाद हम कबो ना रोइब, कबो ना रोइब। यह बिटियन के अपन जिंदगी मानब, अनहिन के सहारे जियब, कबो ना रोइब। जी चला तुम्हें चाहवा दे दे, अब बूढ़ा मांगत होइहैं चाहवा, दुआरवा पहुँचाई दे। हाँ, चलो तई तो पी ले दुई घूंट। छोटकी, ए छोटकी, काय? का हुआ दीदी? का गोहरावत हियो? ए छोटका, खाना नाई बना रहा? ना तो रहन दीदी, भीतरा बाटे। लेकिन बहनी भीतरा गए तो कुछ नाई बाटे। हमार पुजवा भूखान है, भूख के मारे छटपटात ही, तो हम कहेन जाए देखी हुए तो ले आई खाई लिए, और देखी तो कुछ नाई है। अरे दीदी, तोहरे लोग कत्ती धई दिया रहे ना, तो सब खाए चुका रहा। भगवान कसम हम धरे रहन भीतरा में। कहाँ चला गए खानावा? बताई तो कहाँ गए खानावा? कुकुर खाए लिहिस। ई का कहती सासू अम्मा, कुकुर खाए लिहिस? हमार लड़के खाबे ना करे, और कुकुर बिलार पहले खाए के बैठे। हाँ, कम से कम अपने नतिनियन के बारे में तो सोचित चाही कि भूखान है, इनका कुल खाइए। बताओ, ए फलानियो, गए रही भीतरा, जौन इतना तत्तागिरी जनावत हियो, हमार पतुआ बनाए रही, और हमरे पतुआ के बनाए हुए चीज पे केहू हक ना जनाई। हाँ, और पे सिर्फ हमार दावा है, हमार, तो हम चाहे कुकुर बिलार खवाई, चाहे जेका खवाई। हाँ, तोहरे बिटिया का और नाही तोहार नौकर नाही हुआ हमार छोटकी पतुआ, जौन बनाए बनाए दे तोहरे सब बुत कईबू। नाही कमाए के हम दियत है यू, जौन हमरे सब कमाए कमाए तुम्हें खवाई। यही से आज से ए छोटकी पतुआ, एनन का हिस्सा बने के नाही चाही खाना, बताई देत है। ना जैसे आज कुकुर बिलार खाई नी, तैसे ऐसे रोज कुकुर बिलार खाइए, लेकिन एनन के मुँह तरे हम खाना एक कवर जाए नाही दिया, बताई देत है। हमार बेटवा तो पहले से खाए चबाए ली, अब खाना खाइए, खाना, खाना खाए के पेट भरिए महतारी बिटिया। इनका कान का पीछा छुटी, हमार घरो दुआर छोड़ के नाई भाग जाती अपने से। हाँ, लागत बाटे भगावक परी तबे भागी है, भाग जाती तबे ठीक रहत, मरी जाती, उच्छिन्न होई जाती। इसे हमार बेटवा चला गए, वही पीछे न रहू चली जाए, भतार काटिन। अम्मा, तुम्हें ऐसा ना करे के चाही, नान नान भर के बिटिया में का बिलवाए ही अम्मा, रहे दे, ऐसा ना करो, दे दे खाए या भूखान होई है। अम्मा हाउ, तू चुपाई मारियो, छोटका दुलहिन, बताई देत है, जतना कहब ओतने करियो, नहीं हमसे बुरा के हुआ ही नहीं, बताई देत है। हाँ, आ तोहरो इज्जत हमरे नजर में ही बेटउआ के नाते ऊपर भा है, नहीं तो क्यों नहीं हमरे लायक रहियो, यो बताई देत है। जे है सब वही मेर का है, क्यों नहीं नीक बा, क्यों? या जो हुआ हमार बात माने, शुरू में कहे रहन मटकनी भैंसिया से कि चेकअप करा ले, दूसर बिटिया ना आवे पावे, फिर बिटिया टिटिया पैदा करी तो अपने घर में हम रखबे ना करब इनके लोग के। हाँ, खदियरी थे, भागत जइहे अपन, का करे के रही, खदिया दी थे, निकाल दी थे घर से, हमें सब नाई खर्चा पानी थाम पाइब। हाँ, कमाए वाला केउ नहीं और खाए वाला सब। वो हमार बेटवा अकेल बाटे कमाए के, दुइ ठो दिया रहे भगवान, एक ठो छीनी लिहिन अनहन के नाते। अब हम इनके सुख से जिए दियब, ना सुख से खाए दियब, ना पहिरे देब, ना ओढ़े देब, और ना घूमे देब, ना टहरे दियब। नाई जिए देब हम, नाई जिए देब। अपने घर में तो हम बिल्कुल राखब नाई। हाँ। हे भगवान, दीदी के लिए तो बहुत चिंता हुअत है, का करिहैं? मर्द तो ऊपर से चला गए भगवान, छीन लिहिन, अब खाई को पानी बूढ़ा छीन लिहिन, उनके सबके तो जियब अपार भा है। तू खनवे रहा, जोन वो अच्छा लागत दादा, कैसे जीहैं ई परिवार, अब कैसे जीहैं? अम्मा, खनवा ले आयो, बहुत जोर के भूख लागे, दे दो अम्मा, खाई ले। नाही बच्ची, खनवा नाई लाई हमार पुतवा, सबर कइ लियो, सबर कइ लियो हमारे लाल। मम्मी सबर नाई हुआ तो बहुत भूख लागे, बहुत भूख लागे अम्मा। अरे बाप खाओ ना, सबर नाई हुआ तो सबर करे सीख लियो। एक दिन नाई, अब रोज का, रोज का ये रही, अब एक दिन खाना ना मिली हो, जाने लियो। हाँ, हमरे घरे रहबो तो भूखा ही पेट रहे परी, भूखा ही। ए बूढ़ा, बस, जितना बोले के रहा बोल चुकी हूँ, अब एक लफ्ज बोलियो ना हमरे बिटियन के बारे में। अरे तोहरे लोग काहे गोहार मचाए हो? पूरा मोहल्ला सुनात बाटे, सब का सोचत होई। अरे थोड़ा इज्जत के खबर है तोहरे लोग का कि नाई? जाओ खाए के पानी बनावे के है, जा दुल्हन बनाए खाए लियाओ, गोहार ना मचाओ, जानू कि नाई? अच्छा नाई लागत है। अहे तुहू समझा कराओ, जाने तू दुल्हन बहुरिया हुए, ऐसे नाई बोले के चाही। हाँ नाई कहे, अरे ओकर दुनिया तो पहले से ओकर छीन गए, अब का खाए को पानी छीन लिया वो बूढ़ा। बोला बुढ़ऊ तू, बोला, अब तो अघाई जाबो, जान लियाओ, नहीं चुपाई मार के खड़ा रहो। आए बाटे ना नुआखा के दिल्ली से, अरे गड्डिया गाज का लेके आए हो, एकर खर्चा चलाई बाऊ। हाँ, आए हो 2 महीना पे सठिया के ना, तबे तोहरे बातें नहीं करत है। बुढ़ऊ चुपाई मार के जहाँ खड़ा तहाँ खड़ा रहो, बता दी था ना, हमसे बुरा केउ हुआ ही नहीं। नहीं बुढ़ऊ, आज फैसला होए के रही। हम हमार बिटिया केहू के खोपड़ी पे बोझ नाई बन के रहब। हाँ, अब हम अपन ठिकाना खुद बनाइब और खुद अपने बिटिया का पढ़ाई लिखाई कर कुछ ना कुछ उन्हन के बनाई के छोड़ब, उन्हन के अपने दम पे खड़ियाए के छोड़ब। देख लियो, बूढ़ा हो, तोहरे मुंह पे ना करिखा पोते ना, तो हमरा नाव बदल दिहो। एक दिन, एक दिन खुद तू अपने बाती पे पछताबो, खुद। एक दिन हमार बिटिया हमारे नाव रोशन कई के देखइया, अपने बाप का नाव रोशन कई के देखइया। हाँ, जवन सपना सोचे रहे, तवन सपना पूर कराइब अपने बिटियन का। वह चला गए हैं, उनका सपना नाई कहूँ गा है, उनका सपना जरूर पूरा होई। बूढ़ा देख लियो ना, सब तावा के खपरी लगाइन, करिखा पोतन तोहरे मुंह में अपने बिटियन का जज कलेक्टर या डॉक्टर बनवाई के ना, तो तू ही का जनबो बूढ़ा, देख लियो आई वक्त। बिटिया बियाई के एतना घमंड, बिटिया कुछ नाई कह पइहैं। हाँ, उन्हें उहे चौकवे बर्तन, उहे चूल्हा तरकिया करे का जिंदगी भर नसीब। हमार नतिया, नतिया हमार डॉक्टर कलेक्टर बनी। हाँ, देखियो एक दिन। भगवान करे तोहार नतिया डॉक्टर कलेक्टर बने, लेकिन हम अपने बिटिया के जीव जान से पढ़ाइब लिखाइब। और आज के आज हम तोहार घर छोड़ी थे। देखियो, देखो एक दिन हम अपने बात पे ना खरी उतरे तो फिर कहो। दुल्हन कहाँ जाबो है हाल में दुई बिटियन का लाइका? बुढ़ऊ तो से फिर से कहन चुपाई मारो, न हमसे बुरा केउ नाई हुई। हे बाबूजी, हम बेसहाय है लेकिन मजबूर नाई है। इतना तो है हमरे अंदर दम कि हम कई के खाए सकी था, कहूँ ना कहूँ हमार नौकरी चाकरी जरूर लाग जाई। हम दुई बिटियन अपन खवाए जियाई है, आप लोग का टेंशन लिए के जरूरत नाई है। हम अपन चिंता स्वयं ले सकी है। हम जाई था अपने बिटियन का लाइका। हाँ, जा, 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 जरूरत नाई बाटे तोरन के हमरे घर में, जा। चलो दादा, बला हटा, तोहरे सब चली जाबो, जानो ये घर हल्लुक करे जाई, तोहरे सब बोझ हमरे घर के बोझ। भागो यहाँ से, जा, जा, निकलो हमरे घर से, जा। ठीक है बूढ़ा, तो याद रखियो हमार बात, फिर मिलब। बहुत तरस आवत है अपने नतनी, अपने पतोह पे। कहाँ जइहैं ई हाल में बेचारी, कहाँ जइहैं? हाँ, हाँ, बुढ़ऊ, जब है तरस करत तका नाई करे हो, अपने बेटवा नाई तरस आए तोहरे, हमार बेटवा दुनिया छोड़ के चला गए हन के नाते। हाँ, अनन के ऊपर तरस करत हिन, तरस, बुढ़ऊ टुढ़ऊ नहीं कहे। पूरे दुनिया का दिखाई दिया कि हमार बिटिया हमार अभिमान हुए, हमार गुरूर हुए गुरूर। एक दिन हमार अपने बाप का नाम जरूर रोशन कई के देखइहैं। इसे ले जाई थे दोनों जनी के स्कूल में दाखिला करावे। हाँ मटका, जा, जा, स्कूल में दाखिला करावे ले जात ही। बहुत घमंड बना मटका तहार। ई घमंडवा तहार तोर बिटियावे तोर तुरिहैं, देख लिया एक दिन ना मुंह में कालिख पोती दीन तोरे, तो नकिया काट के भाग गई लड़का ले लेना, तो कहीं का जनबे। चाहे केतना पढ़ाई लिखाई लो मटको, लेकिन ई बिटियन का ना चूल्हिया झोंके पर बदा हुई जिंदगी भर, कुछ न कह पइहैं, कुछ ना। एक दिन हमार नतिया, नतिया हमार बन के देखाई, देखी मटको। हाँ, दूसरे का अमानत का पढ़ावत लिखावत ही, एक दिन विदा करे के परी विदा, ओकरे बाद में रह जाबो ताकि कई कुछ ना हाथे आई, कुछ ना। देख लिहू मोटकऊ। हे जी, हे जी, देखे है उ मोटकी का घमंड? हाँ हो बिगाड़ू के अम्मा, हमें सब दिखाई दियत है। हमरे आँखी में पट्टी नाहीं बंधा है। हम देखे हन कि कैसे हमरे पतोह का या घर से निकाल दिहू, 1 रुपया के मदद नाहीं दिहू। दुई बिटियन के साथे के दर दर के ठोकर खात रही बेचारी। ओकरे बाद में अब जाए के ओकर अस्पताल में नौकरी लाग गा है। हाँ, दाई का काम करत ही बेचारी। और कैसो अपन खियत बारी अपन दुई ठो बिटियन के जियावत खवावत ही। हमें अपने पतोह पे नाज है, नाज। चाहे घर में रहे, चाहे बहरे रहे, कब्बो भी हमार मोछ कटे नाहीं दियत ही हमार पतोह। हमें अपने पतोह पे घमंड है। हे बुढ़ऊ, जौने पतोह पे घमंड किया हो ना, उ अपने बिटियन पे घमंड किए ही, बिटियन पे। आ एक दिन देखी, उहे बिटिया वे, उहे बिटिये लै लै लड़िका भागी जइहैं, मुँह पे ना कालिख पोत दीही ना मोटकऊ के, जौन घमंडवा जमाए बाटी ना, घमंडवा ना तूर के बैठी ना उ बिटिये तो, ओनही का जनिहैं मोटकऊ। हाँ। जा, जा बिगाड़ू का अम्मा, ई कुल कहे से पहिले चुल्लू भर पानी में डूब के काहे नहीं मरी गई। हाँ, अरे अपने औलाद का औलाद हुए, ऐसन कुल कहत काहे नहीं तहार जबान कट के गिर गए। अरे कुछ तो शर्म करो बिगाड़ू का अम्मा, जा अपने औलाद के औलाद कैसे कहत हूँ। अरे ऐसन कुल मनइन का ना काव कही, जानत ना रहन कि ऐसन बाटी ना, नहीं वही लागे, वही लागे तुम्हें छोड़ देतन। जौन तब नहीं करो तो अब कह डारो बुढ़ऊ, तोरे साथे रहे के चाहत है? अरे अब काव कइले, अब तब बीत बिताई गए, अब ना छोड़त बनत है और ना ही राखत बनत है। हाँ, हमार नैया तो गाढ़े में फंस गया, गाढ़े में। दादी, अरे हमार बच्चा आइ गया दादा, का बा बाबू, का है गए? कुछ चाही का? हाँ दादी, हमें 100 रुपया दे दिया। 100 रुपया का करबो बाबू? 50 ले लिया। नहीं, हमें 100 चाही। अरे सरऊ, 100 रुपया का करबो? बित्ता भरे के 100 रुपया दे दियो, 50 ले ले, 50। 100 रुपया का करिहे जाए के? हे दादू, तू बोले ना बीच में, बताई देते, ई हमरे दादी और हमरे बीच के बात है, तू ना बीच में पड़ो तब्बे ठीक है, ठीक है? दादी दिया था 100 रुपया कि खाना पानी कुछ छोड़ी? नहीं, नहीं बाबू, हम दिया था 100 रुपया। हाँ, जा, ले जा, जौन करे खो तौन कइ ले। हमार दादी बहुत प्यारी ही, बहुत अच्छी ही, हमें बहुत प्यार करेली, बहुत। हाँ, हाँ, दादी के लाड प्यार से तू बिलात है, दूसरे के नाई। दीदी, हमें पकड़ो, पकड़ो, हमें पकड़ नाई पाइबो दीदी। आराम से चले बहिनी, ना गिर सकत है। हाँ, हमें सबके ट्रेनिंग चालू होई गा है। और तेजी से दौड़ लगाओ, और तेजी से। हाँ दीदी, जरूर। यह देखो, जवान जवान बिटियन का सड़की पे दौड़ लगावे भेजत ही मोटकऊ। कौनो फंसाई ले, हुर्र पुर्र कइ ले, बस रह जइहैं ताकि कई। आपन त इज्जतिया बरबे करिहैं, साथे में हमरो खाक मिलाई दिहैं। हे मम्मी, हमरे सब स्कूल में फर्स्ट आई दौड़ में, यही से हमरे सबका 30,000 रुपया मिला है, 30,000। ए बहिनी, 30,000 से कुछ नाहीं हुए वाला है। अबही तो तोहरे सब चलना सीखे हो, अबही तो उड़ान भरे के बाकी है। बस खूब मेहनत करो बहिनी, खूब मेहनत करो कि एक दिन, एक दिन तरक्की खुद तोहरे सबके छुए के कोशिश करे। हाँ मम्मी, जरूर। तोहरे सब हमार अभिमान हो, स्वाभिमान हो, तोहरे सब हमार गुरूर हो, और ई गुरूर के हमरे और बढ़ावा दो बहिनी। इतना मेहनत करो, इतना मेहनत करो कि बदरम चट्टी लगाए के आओ, सबके मुंह पे कालिख पोते के बच्ची। यही से तोहरे लोग के डबल मेहनत करे के पड़ी। हाँ, एक ना एक दिन तोहरे लोग के अपने दम पे खड़ा होके कुछ ना कुछ जरूर बन के देखावे के पड़ी। वादा करो बच्ची कि अपने बाप के और हमार सपना जरूर पूरा करबो तोहरे दोनों जनी। हाँ मम्मी, हम वादा करी थे, जौन हमार पापा सपना देख के गए रही, वो सपना हमरे सब जरूर पूरा करब, जरूर पूरा करब। हे बिगड़ुआ के माई, कहाँ है यू? बहरवा निकलाओ, बिगड़ुआ के माई रे। का बत्तीसी देखाए हो बुढ़ऊ? का राज रियासत पाई गओ, आ? अरे हमार बिगाड़ू का अम्मा हौ, हमरेन का गवा मोहल्ला में नाव चलत है, नाव। आ ऊ जौन फोटोया खींचे वाले आवत हिन, का कहा जाला? अरे रिपोर्टिंग, उनरे कुल आवत है, हमरे सबका फोटो लिया, फोटो, दादी दादा का। अब हमार नतिया नाम रोशन कर दिए, का कुछ बन गया हमार नतिया? नतिया हमार बन गया, कहाँ है, कहाँ है हमार नतिया? हाँ, तहार नतिया तो बने है, तहार नतिया बना है, लेकिन जज, कलेक्टर और डॉक्टर नाई, तहार नतिया भिखमंगा बनी गया, भिखमंगा। उनसे 10 रुपया मांगत है, उनसे 100 रुपया मांगत है, उनसे 50 रुपया मांगत है, दारू पिए का है। हाँ, अरे बनी तो हमार नतनी ही नतनी। एक नतनी हमार आईएएस ऑफिसर बन गई, और एक नतनी हमार डॉक्टर बन गई, डॉक्टर। हमार नतनी डॉक्टर और आईएएस ऑफिसर बन गई। हाँ बुढ़ंचा, बोलही के नाई ढंगा है तोहरे। अब देख लियो, देखे के तो ढंगा है ना, अभी चश्मा लागत है, आवत ही। बोलउआ बोलाए हन अपने घर ही, ही आरती करब आज हम अपने नतनी के। ज्यादा कुछ बोलबो ना बुढ़ंचा, तो अंदर कराए देब अपने नतनी से कही कही। नहीं, खबरदार, चुपचाप रही, बताई देत है। हाँ, बहुत निंदा करी हमरे नतनी, हमरे पतोहन के, अब निंदा नाई कर पैबू। ए पतोहा, सोचत होबो कि आज हमार बिटिया पुलिस और डॉक्टर बन गई तो बूढ़ा थाली लइके स्वागत करत ही, लेकिन कुछ भी सोचो पतोहा, जौन आज तक हम गलती किहन, वही गलती का पश्चाताप हम करत बाटे। अब और हम गलती नाहीं कर सकित है। पतोहा, हमें माफ कर देव, हम अपने बेटवा का तो खोए दिहन, अब हम अपने नतनी, अपने पतोहा का नाहीं खोए चाहित है। जौन वक्त बीत गए पतोहा, उ वक्त तो हम लाए नाहीं सकित है, लेकिन जौन वक्त चलत है, ओमे तो हम सबके खुश देख सकित है, खुश कइ सकित है। हाँ, पतोहा, हमें माफ कर दो, हो सके तो बहुत गलत तोरे साथे किहन, बहुत गलत। हो सके तो माफ कर दो हमें, माफ कर दो। मैं अपने गलती के आज बहुत अफसोस हुअत है। आज देखाई दिहु पतोहा कि जौन बिटिया कर सकत हिन, उ केउ नाहीं कर सकत है। हाँ, आज हमरे सबके गौवा मोहल्ला टोलवा में पूरा नाव चलत है। ई बिटिया हमार नाव रोशन कइ दिहिन। आज सब इहे जानी कि हाँ, देखो, अरे पुलिसिया के दादी हुए, अरे डॉक्टरनिया के दादी हुए। मान गन पतोहा, धन्य हो, धन्य हो। ऐसन, ऐसन पतोहा के हम सैल्यूट करी था। तोहरे बिना ई कुछ नाहीं हो सकत रहा। हम हमेशा कोसते रहत रहन ई दोनों अपने नतनिन के, तुहैं कि कितना पढ़ावत ही, कितना का करे थी, खपरी पोती, घमंड तूरी, यस करी, वस करी, लेकिन आज हमरे ही मुँह पे खपरी लाग गए, दुलहिन खपरी लाग गए, सात तावा का। आज हम नाती पे घमंड और नतिनिन का धिक्कारत रहन, लेकिन इहे नतिनिया हमार आज नौवा रोशन कइ दिहिस, हमार सिनवा गर्व से ऊंच कइ दिहिस। हाँ, आज कुल फोटो खींचे वाले आई हमरे नतिनियन के साथ। आज हम फोटो खिंचाई, हमार नौवा के बारे में छपी। कितना, कितना खुशी की बात है, हमार फोटो लागी अखबार में कि हाँ, फलनिया का दादी हुए। बहुत गलत किए रहन हम अपने नतिनियन के सथवा, बहुत गलत किए रहन। हमें माफ कर दो नतिनिया हमार, अपने दादी के माफ कर दियो। ए अम्मा, तू अपने गलती का एहसास होइ गया और हमें कुछ नहीं चाही। बस हम ये चाहत रहन हमेशा से कि हमरे सब प्यार मोहब्बत से रहा जाए, एकता से रहा जाए, मिलजुल के रहा जाए। हमरे तो ये वैसे ही हमरे सबके छोड़ के चला गई। अब तोहरे ही सब एक ठो सहारा रही हूँ, लेकिन तोहरो सब छीन गए रही हमसे, हमार साथ छोड़ दिए रही, हमार सहारा टूट गया रहा। ओकरे बाद भी हमार सहारा ही दोनों बेटिए हमार बनी। लेकिन हम ये चाहते हैं कि सब एक से प्यार से रहा, एक समान रहो, सब मिलजुल के रहो। आज हम बहुत खुश है, सासू अम्मा बहुत खुश है। आज हमार बिटिया अपने बाबूजी का नाम रोशन कर दीन, जौन सपना वह सोचे रही, तौन सपना आज हमार बिटिया पूरे कर दीन। बहुत खुश है, बहुत खुश है। उतारो आरती सासू अम्मा, उतारो। माफी ना मांगो सासू अम्मा, गलती सबसे हुअत है। आप कुछ दिन के लिए भटक गए रहो, कौनो बात नहीं, अब तो सही लाइन पे आई गई हो। कौनो बात नहीं है सासू अम्मा, आज हम इतना खुश है कि सब गलती माफ है, सब गलती माफ है। हाँ दुलहिना, आई तोहरे घर दुआर हुए, हम तोहर घर दुआर, तोहर हिस्सा बखिरा नाय छीनब। और हम जौन हिस्सा का प्यार मार दिया रहन, उ प्यार हम अपने नतनिन का, अपने पतोहन के सबके दिए चाहित है। हमार बेटा तो वैसे हमार साथ छोड़ के चला गए। अब जे है, तेकर तो हम कदर नाई किहन, लेकिन हम अब अपने परिवार के हम प्यार दिए चाहित है, उनके साथे जिए चाहित है, जिए चाहित है दुलहिन। हाँ सासू अम्मा, अब हमरे सब यहीं रहा जाई आपके साथे ही। हाँ दादी, आप रोओ ना, आपके साथ ही हमरे सब अब रहा जाई। हाँ, अब डॉक्टर सलोनी अपने दादी के साथ रहिहैं और आईएएस ऑफिसर पूजा दादी आपके साथ रहिहैं, आप चिंता ना करो, अब हमरे सब परिवार एक होई के रहा जाई। ए हे बूढ़ा, अब रोओ गाओ ना बंद करो। हमरे नतनिन के, हमरे पतोहन का दिल बहुत बड़ा है। हाँ, उतारो आरती, खुशी खुशी उतारो। हाँ बुढ़ऊ, हाँ, सही कहा थे, बहुत दिल बड़ा हमरे पतोह नतनिन के, बहुत बड़ा कि हमें तुरंत माफ कर दी। आजे तो अपने पतोह के चेहरा पे हम खुशी देख पाहन। नहीं, बेटवा के जाए के बाद हमार पतोह तो एकदम उदास होइ गई रही, उदास। लेकिन आज ई दोनों बिटिये फिर से ओकरे चेहरा के हंसी वापस ले आइन, वापस ले आइन। धन्य हो प्रभु, धन्य हो।